अम्मा, सब जनी हुआँ हैं, ये दुई जनी हियाँ परपंच करत हैं। का अम्मा थी? का करी? इनके सान हुआँ हैं, बकरिया हरिया हैं, तोहरे दुई जनिया का। देखते हो? या हाँ कहो, तबीयत नाहीं ठीक बा, एकदम से अंधियर के हैं। बकरी रही हुआ ना, अपना यहाँ वहाँ घुमंडा मारत है। तो उ तो छोटकी अम्मा ला है। छोटकी अम्मा ला है, हमारो जो आए बा। कोई नाहीं देखात बा कि हाँ, जाई हम हकाए लाई, तबीयत नाहीं ठीक रहत हमार। अच्छा। तू तो ये छोटकी अम्मा तो उल्टवासिन बोलत है। उल्टवासी का। बाप रे! हम भाई, हम बकरी उकरी न चराई। ना चराबू त का के राखी है? बैगन। हमारे तोहर दुई जनी हऊ और का का बैठे बैठे खाबे करबू? अरे हाँ, हमारे खाई बा, तू पेलते ना है। अच्छा। यही तो हरदम भाई लड़ासी रहत है। गुजरी बहुत, बहुत लड़ात है। ये का है? ये तीन पाँच लगाए रहत है सबसे। हाँ, तीन पाँच। अरे ते डुड़े, वही डुड़े छुछुआए और का करे बात है? ये कुल इनका बा, भावत है। तुमका का भवा रहत हरदम? का भवा रहत है? थकवा खाली चाही तू है बस। हाँ। थकवा, थकवा जब लिए मिले तोहरे दुई जनी मारत तब ना। हाँ, ये मैं सब लादे जा। लादे जा। हाँ। ला जाती हाँक लाओ, वो छगड़ी। हाँ, जाके हाँक के लाओ। छगड़ी बकरी हो, तो को देखा ओखा। हाँ, कहाँ जाई, कहाँ गई कुछ छगड़िया? जा हकाई लाओ सब। हम झलिया वाली हम ना जा। झलिया ना जा, ना, हम झली ना, झलिया अपन डंडा। हाँ। छोटकी मत दे जा। किसके ना जा? या देख ले, या देख ले, लड़ाई लागी। जा लेके जा, बताई, जा, जा, छगड़ी हाथ या ना लड़ाई जा रही है, नहीं इनके दिया कि देखा तू लड़ाई लागी। हाँ, हाँ, आए तब अंधेरिया कर दूँ, जा। के लिए अब ना आवे। तो तोहरे देवरान जेठान जब मनबू तब ना। अरे तो जब तोहरे इतना ही उबाय तो रुआ के लिए तोहरे कुब्बत हमार चलत हम दोनों जनी का इकट्ठा हुए ना दी। अरे तोहर चले तब ना। हाँ। हाँ। इनके लगे तू आवा ना करा। अच्छा। काहे कहू? काहे ना आई? ये जौन बा कहे सुने में हई? ये हमार हुए। ये तो छुई दिया, बस देखत हो। छुई दिए का, काहे? केला टाला ना जानी, अब्बे हम धई के बाप रे! हथुर डार। हथुर डार है ना, इनका देखी देखा ना, जोर जांगर बाढ़ी के बाबा। हाँ, बाढ़ी के बात करे माने हम छगड़ी बकड़ी। दुई जनी इकट्ठा ना रही, खाली तू ही जाए घरे, वही घरे छुछुआ। हाँ, वही घरे। हाँ, कहाँ जाई थे? हाँ, तो वही सिखाए, सिखाए से बाढ़ी है। सिखाए, जात है, हाँक के ले आओ छगड़ी गड़ी, जा, हाँक के लेके छगड़ी आओ। मारब, हाथ गोड़ टूटी जाए। अरे, टूट जाए, तुम्हें बैठाई दिया। हाँ, बैठाई देबू। छगड़ी चराओ, छगड़ी। हाँ। नहीं, खाली राख लियो बस, हमें सबके जुके काल। झाली वाली खाली है। यहाँ पे कुछ देर बाद। चली, हाँ, वह आहे बुढ़ऊ, उनका कहि देई, जाए अपन हाँक वाँक के लावे। लिया, चाचा, हाँ। जा चरा छगड़ी उगड़ी, हम छगड़ी उगड़ी हाँक वाँक ना पाउब। नहीं, जाओ चराओ तू। हम ना चराए पाउब, नहीं, जा। जिंदगी भर चराउब, नहीं। हम चराउब बराउब ना। चलाओ। ये बूढ़ पुरनिया तुहे आँखी देखा थी। हाँ, जा। ठीक है, समझ गया। बढ़िया ऐसा है यू, हाँ। खाए, खाए। जा, इनका नहीं ना करे लायक है। चलो। नहीं, वो ना करे। बुजरा सबका लगाए रही हैं। हाँ। हाँ। एकदम से। अपना ना देखे, खाली ये बुजरा सबके पीछे लाग रही है। बताओ, बूढ़ अपना खाए, घूमे, दुदवाए। तू काहे गरियावत हूँ माई? गरियाऊ भैया, गरियाऊ भैया, अरे ना अम्मा, ना गरियावा। तो काहे तू हरदम काहे, काहे तू लड़ियाए रहत हो हरदम? हरदम जब देखो जब। कह दे जाए हाँक लावे। जाए हाँक के लेके आओ, हम जाब ना तो पतोहू पर। जाओ तू चराओ। हाँ, अब हमरे बस के नाहीं ना। हाँ, तब तो पतुआ ले आया है। पतुआ ले आए तो पतुआ करे, अब जो जितना कह पाए कि हाँ। अपने मन के पतुआ ना लायो। जा, हमरे बस के ना, हम छगड़ी बकड़ी हाँके के ना जा। खड़ा है, कह दे जाए हाँके। तो ठीक बा, वही महक ना जमाई। हाँ, भैंस लाया ना, दूध तो अगबे पिए। ये हमरे अम्मा बोलत नाहीं देखत हो, इनका कैसे बोलत है? बोलिए है ये, जब बोले वाला करम करबो, बोली जा। कवन करम? हाँ। हम इन छगड़ी बकड़ी चली नहीं तो बूढ़ पुरनिया हो जाए, चल खाना बना के तो सबका खाना पानी दिए के चाहिए। हाँ, तो गली बगली चली दौरी हमरे सब। हमें सबके हाथ गोड़ नाहीं पिरा। तो का भाई, यहाँ घाम में बैठी हो? अब तो सब ही बात, वही घरे, वही घरे दादा माई करो।